नाई डारे। अरे सासू अम्मा, हम कहन कि अब हुईं जाए रहे तो घरी भरी है खाए का, का हुआँ खाली वही खइहैं, जतना जेका खाई अपन घर भर परिवार खाबे करी। ए सासू अम्मा, ए बित काहे बोल बोलते हैं? अब करवा चौथ नंगचियात, हमार मनसेधू जात परदेस, हमका नीक लागी? बतावा ना तुमहिन, बतावा ना। अब परदेस न जइहैं, खइहैं का माटी? अबहिन करवा चौथ के एक महीना है। हे सासू अम्मा, कहाँ ज्यादा दिन रहि गए हैं? अब अतनी जल्दी कसा कहिए लौटि के करवा चौथ मइहाँ? और निका हर बार हम छलनी में देख के मुँह पानी पीत। अब अइहैं का करवा चौथी में सासू अम्मा? तुम तो मिनहा कर दिया, तुमका तो बस पैसा चाहिए, पैसा। तुमका हमार दर्द दुख नहीं देखाते। सब टोला मोहल्ला मइहाँ मेहरिया सब छलनी मुँह देख के करवा चौथ व्रत तोड़ती। हम का ऐसा नहीं जौने रहबै? अब एक साल अब नहीं भाई, ऐसा कि अपने मनसवा बिना हम करवा चौथ करी ना। अम्मा, बैग वैग पैक कर ली ना, कपड़ा लत्ता, हमार तैयारी बनी गई। हाँ बच्चा, ठीक पैक कर ली। ए बच्चा, 5-6 महीना से घर मा बैठे रहा, कहूँ काम धंधा नहीं मिलत रहा। अब कम से कम काम धंधा मिला है बच्चा, तो काम धंधा करब जरूरी ना, नहीं तो घर मा घर का खर्चा कैसे चली? आ तुम्हार बहिन बा बियाहे लायक के भैया 12ही में पढ़त है, आ 13ही में पहुँच जाई तो एका शादी बियाह कैसे होई फिर? अरे अम्मा, हम का कुछ कहित है, हम तो खुदे काम धंधा ढूंढित रहन अतने दिन से, लेकिन 5-6 महीना से बैठे रहे ना, तब तक का काम धंधा नहीं मिला है। अब मिला है तो अब सोचित करी लई, अपन बहिनी के बियाहे तक का कुछ इकट्ठा होइ जाई, तब तक लड़का वड़का देखब शुरू करब। चल अच्छा, बैठ के खाना खाई लिया, परसी दे रे पतोहिया, खाना खाई लिया, हमार बेटवा तो निखारे फिर। लाओ खाना निखार दिया यार, काहे रोते हैं? आखिर देसा परदेस ना जाबे तो कैसे काम चली? बहिनीवा हमार बियाहे लायक, कैसन शादी बियाह होइ जाई? अरे हम का कुछ कही था, ती करवा चौथी होइ जाए दे तू, तब चले जा तू। आज तक का 3-4 साल होइ गई हमरे बियाहे के, ऐसा एक साल नहीं भवा कि बिना तुम्हरे करवा चौथी करे न हुए। अब की हमका तुम्हरे बिना का करवा चौथी करबे का हम? अरे काहे टेंशन लेतू है? करवा चौथी मइहाँ हम आइ जाबे ना, काहे जौन है कि टेंशन लेतू है? करवा चौथ के दिन आइ जाबे, दुइ रोज खातिन फिर लौटि जाबे, का नहीं अम्मा? हाँ रे बेटौना, आइ जाए करवा चौथ के, कौनो बात नहीं। अरे पतोहिया, तो दुखी ना हुआ, करवा चौथ का हमार बेटवा आइ जाई, लेकिन अबहिने जाए ड्यूटी पकड़ लिए जाए, नहीं कौनो और मनई पकड़ लई तो फिर एका मिली ना बढ़िया काम धंधा लगा लगावा। रोआ ना, परेशान ना हुआ, हम करवा चौथ का अउबै, ठीक है, प्रॉमिस करित है। चलो ठीक है, फिर इंतजार करबे करवा चौथी का यहाँ, तब तक हम शॉपिंग वापिंग कर लिया, सब तैयारी कर लिया भाई। हले खाना खा जाओ, अच्छा फिर हम टिफिन ला के पैक कर दे खाना। रेलिया बैरन, रेलिया बैरन पिया का लिहे जाए हो, रेलिया बैरन। रेलिया बैरन पिया का लिहे जाए हो, रेलिया बैरन। जौने टिकसवा से पिया मोरा जइहैं, पिया मोरा जइहैं, हाँ सैया मोरा जइहैं। जौने टिकसवा से पिया मोरा जइहैं, पनिया बरसे, पनिया बरसे टिकट गली जाए हो, रेलिया बैरन। पनिया बरसे टिकट गली जाए हो, रेलिया बैरन। अरे कलुआ के अम्मा, जल्दी खाना लाया, भूख लागी, खेतन से आयन। का जानी है खाना परसे गया कि खाना बनावे लागी। का या टिकटिकात हौ? का रे, तोहसे हम खाना मंगान के निखार ला, तो छूछे हाथे चली आई। ला के दे तब ली लिया। काहे रे, खाना काहे ना दिया है, बता पहिले। साड़ी ले आयन उधार, काली कहन ना 2000 रुपया साड़ी लेके आयन, अब दे दियो, अब दे आई जा दुकानदार कहियाँ, तो नहीं सुनिया, खाना का बड़ी जल्दी सुनी जात हौ। जब तोहसे हम एक बार मना कर दीना रहे कि अतना बजट नहीं हमरे पास, आ दुइ ठई साड़ी अब पिछले महीना तो लिहे रहे, आय का होइ गई, पहिन नहीं सकती उनका? उनका हम पहिनबै, टोला मोहल्ला मइहाँ सबका देख चुका हुई साड़िन कहियाँ, साड़ी धोतिन का बार बार वही करवा चौथ में पहिनबै। मोबियल में देखी तब नई साड़ी पहिनी जात है, मोबियल में बतावत करवा चौथ मइहाँ, तब नई न पहिन, पुरानी पहिनबै। वही देखी दाखी पूरा टोला मोहल्ला देख चुका हुई साड़िन का। अच्छा, तो इतना तोहू कहियाँ देखी चुका पूरा टोला मोहल्ला गाँव गौतरी, तो हमहू दूसर मेहरिया लाय आई। यहाँ मनसा पूरी कर लियो आपन ना, अपनी तो चलावत है पूरे घर में, लाय के तो देखा दूसर मेहरिया, तो वही का हम बताई, फिर झोटाना पकड़ के ना गिन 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 नचाई दीना, तो हमारा नाम छोटका नहीं ना। अच्छा खाना दिया है, हिसाब किताब बाद में हावा करी, साड़ी सूड़ा लाय के धरिए। चलो लउबा भई रहे तो 500-600 के ले, तू कम रहा है, 2000 के साड़ी को कहा रहा है तुमसे लावे का। अतना बजट नहीं न हमरे पास। बिटिवा स्कूले जात है, बेटौना स्कूले जात है, कहाँ उनके खर्चा फीस फास का हम दई सम्हारी, कहाँ घर चलाई, कहाँ 2-2 हजार के तुमका साड़ी धोता पहिनाई। 2000 साड़ी से हम कम नहीं पहिरी थे कबो। नैहरिया मइहाँ हम 2-2 हजार के सूट पहिरी थे रहन ड्रेस, इससे कम नहीं पहिनी थे। तुम 500-600 के पहिनावे चले हैं चिरकुट, झूठी बोल बोल बियाह कर लिहा। हमरे त ई, हमरे त ऊ, हमरे त ऊ। अब बाद में आए गन बियाह के बाद ही, तो 100 रुपल्ली से नीचे कबो, 100 रुपल्ली से ऊपर साड़ी ना पहिराए होइहो। अब 50 रुपल्ली से चप्पल कबो ज्यादा का ना लिहे होइहो। आ झूठी बोल बोल के अगुआ हैजा गाड़ा बियाह कराए दिहिस। तो अब कर ले जा दूसर, कर ले जा, तोके को पकारिया? होई गन दुइ लड़िका के महतारी त दूसर करबै। जब तक आज 2000 रुपया निकाल के ना दिया हम, जब तक हम जौन है आज खाना ना दियाबै। जाई जा बड़कई दीदी का साड़ी देखावे आपन 2000 के, उन्हा तो देखाए मटकाओ। देख लिए का हरामखोर का, पैसा ना दियाबा त खाना ना दई। अब जुगाड़ कराइन का परी कहूँ ना कहूँ से 2000 रुपया का, नहीं तो ये खाना ना दई, भूखन मार डारी हमका आज। जाई जा सुखवा से मांगी लई जाए उधार, फिर बाद में दियावा करबै। जाई जाई, बड़कई जिज्जी का देखि देखि ललचवा हो जाए। बताई दियाब कि हमार 2000 के साड़ी आए। बताओ भला, अपना खाए पिए टन्न होई, इनके साड़ी के आगे देखात नहीं कि मनसवा भूखा खड़ा। का हरिया ये 2000 साड़ी मइहाँ, इमा तो हमका कुछ खास नहीं देखात है। ये तो हमका 500 का नहीं लागत। 2000 वाली नजरन से देखिए तब नजरन से देखाई ना कि 2000 के साड़ी आए। 500 वाली से औकात ही कबो है रही तुम्हार नजरन से देखाई कई? तो कहाँ से देखाई तुमका? अच्छा, वैसे रास्ता छोड़ा, हम जाई जाए बड़कई जिज्जी का देखावे अपन साड़ी। मोटकऊ कहिया देखाउबे, वो जरी बुतई हैं। उनके मनसेधू तो चले गए परदेस। मैं तो 2000 की साड़ी लिया, मैं तो नाचूंगी। मैं तो 2000 की साड़ी लाई, मैं तो नाचूंगी। पूरे टोला मोहल्ला में नाच नाच के सबका देखाए आई। अतनी महंगी साड़ी तो कऊ न लिहिस होई करवा चौथ खातिर। कलुआ क अम्मा तो चली गए साड़ी देखावे, तो उधी यही मौके मइहाँ रसोइया से बढ़िया निखार के चुप्पे जौन धरा हुआ खाए लई। ला सासू अम्मा, ठीक से गोड़ फैला तो लगाई दे तेल। हले, खसक गए, लगाई दे। सासू अम्मा, अरे तुम्हें बेटवा का फोन नहीं आवा? जब से चले गए कबो फोन करत, हरदम हरदम बिजी नहीं रहा थे। कबो फोन करत तो कहिए हम बहुत बिजी हैं ना, बात ही नहीं करत ठीक है। अरे तो काम धंधा ड्यूटी नहीं नहीं लाग, ये काम धंधा ज्यादा रहत है, बिजी रहत होई। जब टाइम मिलबे करी तो करबे करी फोन। हमहू तो ज्यादा हाल चाल हमहू से नहीं लियात है, बस ये अम्मा का तबियत पूछ लियात है का। तो का बात करे वही मा, जब टाइम मिली तो वही का खुदे बात करी। और ज्यादा वही का फोन फान करके परेशान ना करा करो। हाँ, अरे नाही सासू अम्मा, हम खुदे काटी देइत है। जैसन वही कहा थी कि हम बहुत बिजी हैं, जैसन हम फोन काटी देइत है। चलो, मिल गई सासा पतोह है, बढ़िया जरावे का मौका मिला। ई सासा ना बहुत कांटे लागी हैं। आहिन हम इनकी देवरानी, लेकिन हमेशा बड़ाई बड़काइन पतोहिया का करती हैं। अरे जौन है बड़काई जिज्जी, ए बड़काई जिज्जी। अरे बड़काई जिज्जी, साड़ी वाड़ी मंगाए कि नहीं? बड़काऊ तो चले गए अब दिल्ली कमाए। आ तुम कैसे का करी हो? को दई रुपया पैसा तुमका, कैसे शॉपिंग करी हो? अरे छोटका, कइ लियाबे शॉपिंग, अबे तो महीना खाड़ करवा चौथ के हैं। पैसा वैसा गए हैं, लगौबे करी हैं कमाई के। अरे ना लगइहैं तो हम दई दियाबै। बेटवा हमार कमाई के आखिर बैंक अकाउंट हमरे तो लगावत है। हाँ, हाँ, काहे नहीं बूढ़ा, बड़किन पतोह का तो खाली पहिचनतू है। हे बड़कई जिज्जी, ई देखा, 2000 रुपया साड़ी लइके आए हैं तुम्हरे दियावर राजा। हले देख लियो। अरे छोटका बढ़िया तो है, 2000 के लावे चाहे 5000 के लावे भाई, हमार तुम्हार कौन बराबरी। अब हमार जिम्मेदारी हमरे नंद बियाहे का है, अब तुम्हार कौन थोड़े जिम्मेदारी है। अब तुम्हार दियावर अलग होई गई, तुमका नंद से थोड़े मतलब है। ठीक है तो कहा था हमार पतोहिया, इनसे का मतलब हमारी बिटिया से? पैसा कौड़ी, पढ़ाई लिखाई, कपड़ा लत्ता लियाब, सब हमारे जौन है बड़का बेटवा करत है। ई तो दुई जने अलग होई गए, कौनो मतलब है इनसे? का छोटकई भौजी साड़ी लाई का? हाँ, साड़ी लायन। तउन मारी जरी बुतानी सासा पतोह है देख के। तुम्हरी महतारी, तुम्हरी बड़कई भौजी ताना मारती, ताना। हम तो आयन ना देखावे। हे पतोहिया छोटकी, लई जा अपन साड़ी वाड़ी। हमरे बड़की पतोहिया के ऊपर बहुत सारी जिम्मेदारी, अपनी सास का सेवा करे, अपनी नंद का देख रेख करे। आ तुमका कौनो जिम्मेदारी है? ना तो कबो हमरे गोड़े मुड़े में तेल ठोंका, ना तो कबो हमार कपड़ा लत्ता छांटा, मांदी बीमार रही तब ना देखा, दवाई दरमत ना कराओ, ना हमारी बिटिया का यहाँ पढ़ाई लिखाई में कबो फीस फास दिहो। तो तोहसे ऐसे अंतर ना रही। बाकी रहि गई साड़ी के बात, तो 2000 के लिए तो हम 5000 के लई दिया बड़की का। हाँ, लई दिया बुढ़ंचा, लई दिया, देखिन लियाबै हम। हाँ, नहीं देखावे साड़ी बुताई गई जरी के। अरे का अम्मा, तोहूँ ओइके मुँहे लागत, छोटकी भौजी का आदत तो जनता ही, खरुआ चीज लई तो देखावे जरूर आई। अरे बिटिया, वही से तो जवाब दी ना खरी खरी हम। लाग होई चुन्ना तबे तो भागी। ला सासू अम्मा, अच्छा पाँव लाओ, हम जौन है लगाई दे तेल वेल, तब भैंसी के चारा पानी करी आई जाए। ला भौजी, खाना निखार दियो, खाई ले, हम चली जाई कॉलेज, आज जाए के हमका। ठीक है बिट्टी, बैठो तुम, हम लाई थे खाना। पतोहिया रे। हाँ सासू अम्मा, बोलो। सुन ले हमार बात, भले हमार बेटवा चला गवा, अब भाई वो करवा चौथ के रोज, तो एक काम करू ना, शॉपिंग वॉपिंग के पैसा जब दई तब दई, अबे तो वही का तनख्वाह ना मिली होई, तो हम दिहे दई थे। आ जा अपन मार्केट कैला, साड़ी धोती बढ़िया अच्छे से ले आइस। यह आई रहे घुघुट्टा ही 2000 के लइके, तो 5000 से कम के ना लाइस। आ जौन और सब सामान सट्टा जौन लागत हुआ, मेकअप बॉक्स के सामान और जौन जौन और श्रृंगार के सामान सब ले आइस। चूड़ी तरकी जौन बिंदी विंदी लाली लिपस्टिक लावे के होए, पैसा कम ना दिया, 5000 रुपया दिया भाई। अरे भौजी, लइ लियो, यह मौका मिलत तुमका। अरे काहे नहीं सासू अम्मा, जब अतने प्रेम से जौन है तैयारी करवाए रही हो, तो लइके काहे ना उबे? हम तो खुदे सोचित रहन कि पैसा को दई हमका, मनसेधू तो मैं चले न गए। अरे तो का भा बेटा, हमार चला गा, हम तो बैठी है ना भाई। हले पैसा लइ लियो, जाए के मार्केट करी आ जाए। सासू अम्मा, तुमका बहुत बहुत धन्यवाद। हे बिट्टी, कॉलेज जाए के जरूरी न होता तो हमरे साथे मार्केट कराए लऊ तू। जा रे बिटिया, चली जा अपने भौजी के साथे। आ तोहर भैया रहत रहा तो वो लइके जात रहा बाजारे शॉपिंग करावे, का अकेले जाए? तो चलो भौजी, फिर कॉलेज काल चली जावे, चलो। सुन पतोहिया, ब्यूटी पार्लर चली जाइसु, अपन भौंहा में सिट कराए आइसु। आ जौन है कि, और जौन करावे को है, मुँह मा जौन है चमकावा जात है सब, जौन है उज्जर उज्जर कर दिया थी, का कहत हू का? अरे अम्मा, फेशियल कहत है, फेशियल वेशियल कराए लियो भौजी। हाँ, तो उ सब कराए आइस, कौनो दिक्कत नहीं, ठीक है। सबसे अच्छी हमार पतोह दिखाए के चाहिए। जौने हमार बेटवा आवे इतने दिन पर, तो करवा चौथ मदिया के हमारी पतोहिया कहिया लोभाए जाए एकदम। हे पतोहिया, हमहू मानित है, बेटवा हमार चला गवा, लेकिन करवा चौथ मइहाँ जरूर आवे द्याबे, वही काम में नहा ना करबे, टेंशन ना लेत होए। लेकिन जब जरूरी रहा, नहीं तो काम धंधा केहू और दूसर पकड़ लिया था, तो बेटवा के हमें नौकरी कहाँ मिलतै? हाँ, हाँ, सासू अम्मा, हम समझा बात कहिया तुम्हारी, हम बुरा नहीं माना सासू अम्मा, लेकिन का है ना, मनसवा जाए लागत तो दुख तो हाथे तकलीफ है, लेकिन तुम इतना प्यार दुलार से हमका रखी रही हो, हमका बिल्कुल मनसवा की कमी महसूस नहीं हुआ तय। लागत जैसे तुम सासू अम्मा नहीं, एकदम हमारी अम्मा आई हो। हमारी अम्मा है ये है तनी अच्छी का अम्मा। जा अच्छा, दुई जनी बातें ना बनाओ, जा चली जाओ ब्यूटी पार्लर। चलो बिट्टी, हम तुम चली फिर शॉपिंग करी आई, वैसी जौन है कि फेशियल कराए आई, आईब्रो आईब्रो सिट कराए आई, वैक्सीन करवाए आई। हाँ भौजी, ठीक है, वैक्सीन नहीं, वैक्स कहा जात है। अरे वह बहिनी जौन हुआ अपन, बस ही कर दिए खाली बस। अरे बनवारी जी, तुम हमारे यहाँ रहोगे ना, तो मैं पूरी कंपनी की मालकिन हूँ। पूरी लाइफ भर तुम्हें आराम से जो है कि कहीं इधर उधर भटकने की जरूरत नहीं है। आराम से हमारे घर पे रहना, हमारी सेवा करना, खाना बनाना और आराम से, क्या नाम है, हम दोनों लोग रहेंगे। बहुत बड़ी कंपनी की मालकिन हूँ मैं और कहीं नौकरी करने की इधर उधर जरूरत ही नहीं। यह तो एकदम सही मैडम मिली हमका। हाँ, नहीं तब ऐसी वैसी मालीगिरी का काम करी था भाई, 10-12 हजार में का होत है? एकदम सही अड्डे पर भगवान पहुँचाइनी हमका। मैडम, सैलरी कतनी मिली? अरे, अरे बनवारी, सैलरी की कोई बात ही नहीं है, ये पूरा घर समझो तुम्हारे नाम कर दूंगी। बस मेरे साथ रहना होगा तुम्हें। बस ये है कि मेरे लिए खाना बना दिया करना, थोड़ी थोड़ी मेरी सेवा कर दिया करना, पैर दबा दिया करना, हाथ दबा दिया करना, बस मेरे साथ रहा करना। मुझे भी अपना जो है कि पार्टनर मिल जाएगा। मैं अकेलापन महसूस करती हूँ, कोई है नहीं मेरे आगे पीछे। मम्मी पापा तो बचपन में ही एक्सपायर हो गए थे, ये कंपनी मेरे नाम हो गई थी। अरे वाह, एकदम सही मौके पर यहाँ आयन है। चलो बढ़िया है, इनके सेवा कर दियो, हाथ पैर दबा दियो, आराम से मालिक बन के रहबे। ई घर हमरे नाव कर दई तो कौनो दिक्कत ही नहीं, नहीं ऐसी वैसी भटके के नौकरी करे के। हाँ, नहीं तो 10-12 हजार मइहाँ, वही मइहाँ लिहे खुरपा दिन भर, वही में घामे मरा करीत रहे ना। ठीक है मैम, हमका कौनो दिक्कत नहीं ना, हम जौन है कर लियाबे नौकरी। अरे, अरे, तुम्हें नौकरी नौकर नहीं मानूंगी, तुम इस घर के मालिक बन जाओगे, मेरे साथ रहोगे तो। अरे मैडम, इतना अच्छा ऑफर दे रही हो, इतना अच्छा मौका दे रही हो, हम हाथ से जाए दिया भला? लगता है बहुत समझदार हो, हो तो गांव के, लेकिन समझदारी बहुत है तुम्हारे अंदर। वैसे I like you, मुझे तुम पसंद भी बहुत हो, बहुत अच्छे लगते हो, बहुत हैंडसम हो, दुबले पतले हो। और जो ये कुर्ता पैजामा पहनते हो ना, ये भी बहुत अच्छा लगता है तुम्हारे ऊपर। क्या मुझसे शादी करोगे? अगर शादी कर लो तो और अच्छे से रहेंगे पति पत्नी बन के हम दोनों लोग। अरे वाह, यहसे अच्छा मौका का? मतलब मैडम का मैडम हमका, औरत का औरत बने के तैयार, घर दुआर, कंपनी, जायदाद सबे हमरे नाव होई जाई फिर तो। अरे मैडम, काहे ना शादी करबे? हम करे के तैयार हन शादी, बिल्कुल। बस तो फिर क्या, चलो आज ही अपना फेरे ले लेते हैं पंडित जी को बुला के और कोर्ट से कागज बनवा लेते हैं। हाँ मैडम, ठीक, हमका कोई दिक्कत नहीं है। अब मैडम मत कहो, मेरा नाम वर्तिका है, वर्तिका बोलो। हाँ वर्तिका जी, हम शादी करे के लिए बिल्कुल तैयार हैं। किसका फोन है बनवारी जी? अरे वो है ना, मेरी मम्मी का। हेलो। अरे बेटवा, जब से चला गई है, तोर इतना बिजी रहत है कि फोन ही नहीं करत है। अरे अम्मा, हम बाद में बात करबे, हम बहुत बिजी है ना, अबे ड्यूटी पे है ना। हेलो, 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 कटि गवा फोन। अच्छा ये बताओ, अब अपने घर कब ले जाओगे मुझे घुमाने के लिए? अरे वर्तिका जी, ले चलेंगे, कोई बात नहीं, थोड़े दिन तो रह लें अभी यहाँ पे। अरे हाँ, मैंने सुना है गांव में कोई करवा चौथ त्योहार बहुत अच्छे से मनाते हैं। मुझे भी देखना है करवा चौथ कैसे मनाते हैं, मुझे तो पता ही नहीं है। मुझे भी गांव में ले चलो ना करवा चौथ के दिन। अरे दादा रे दादा, अब का करी, अब हम फंसियन। अगर करवा चौथ के रोज लई जाबे तो हुआँ तो हमार मेहरिया रही। क्या हुआ बनवारी जी? मुझे भी करवा चौथ त्योहार देखना है, वो भी गांव में। तुम्हें पता है बनवारी जी, मुझे गांव घूमने का बहुत मन करता है, बट ऐसा कोई इंसान था ही नहीं कि जो मुझे गांव घुमा सके, कोई रिलेटिव नहीं है मेरा। लेकिन अब तुम हो ना, अब तो तुम मेरे पति बन जाओगी। हाँ, तो मैं तुम्हारे साथ तो जाऊंगी ना अपने ससुराल। ऐसा करते हैं, शादी करते हैं, फिर उसके बाद करवा चौथ का दिन आ ही रहा है, उसी पे चलते हैं, सासू मम्मी जी को सरप्राइज दे देंगे। अब बना है नीक, अब का होई? जब हुआँ जइहें तो सारी पोल पट्टी खुलि जाई। अब दूसर मेहरिया के हम का बताई, इनसे तो छुपाई लीना है, मारे लालच के कि हियाँ सब कुछ ऐश मौज करब, आराम से रहबे बढ़िया। सोचा रहे कि बियाह करके आराम से हियाँ सेटल होइ जाबे, और हियाँ रहब, ऐश मौज करब, अपन बॉडी बनउबे आराम से शहर में हियाँ ऐश मौज करब। हुआँ तो हइये हमार दुलहिन सम्हारे खातिर हमरी अम्मा कइहाँ, हियाँ को सार जनते कहाँ है कहाँ नहीं, जब एड्रेस वही कहू का ना दई तो। लेकिन जब ई गाँव जइहें तब तो पोल पट्टी खुलिन जाई, अब कौन बहाना करी हम? क्या हुआ बनवारी जी, ऐसे शॉक्ड क्यों हो? मुझे पता है, सबको सरप्राइज देने के लिए तुम भी बेताब हो ना। तुम्हारे गांव वाले देखेंगे तो कहेंगे, "वाह, शहर की बहू लाया है।" हाँ, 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 जौन है वर्तिका जी, वो सोचित है कि अचानक ऐसे सबको देख के गाँव में का सोची। अरे, उसमें सोचने वाली क्या बात है? बोल देना कि मुझे शहर वाली लड़की पसंद आ गई, मैंने कर लिया शादी। और हाँ, मम्मी जी का कोई इशू है तो बोल देना कि कोई बात नहीं, दोबारा फेरे फिर डलवा लेंगे गांव वाले। मुझे तो गांव के रस्म रिवाज भी बहुत पसंद है, मैं तो देखा करती हूँ ना अपनी टीवी पे। चलो ठीक है, फिर देखते हैं। चलो, करवा चौथ नंगचियाए गए, अब जल्दी ब्लाउज सी लई, साड़ी में फाल लगाए लई। सी रही पतोहिया ब्लाउज? हाँ सासू अम्मा, हम कहा सी लई जल्दी से, अब कई रोज बचबे भए हैं, अब 20 तारीख कइहाँ करवा चौथ है। हाँ, हाँ, पतोहिया सी ले, सब तैयारी कइ ले। बस बेटवा टिकस कराई लिए, काल फोन करे न है, तौन जौन है कि अतना बिजी रहा, तौन बातें नहीं होइ पाई वैसे। हे सासू अम्मा, फोन लगाओ, हमहूँ बात करे कोशिश करी था, लेकिन का जानी कौन नौकरी करे लागी, तौन बातें नहीं होइ पावत है। कौनो हमका लागे सासू अम्मा दूसर नौकरी करे लागी, पहिले तो मालीगिरी करत रहे काम। अरे तो होइ सकत मालीगिरी में प्रमोशन होइगा हुआ। हाँ? जाओ होइगा हुआ मौसन मौसन। अच्छा करी सासू अम्मा फोन, एक बार कॉल लगाई लई। लगा पतोहिया, लगा फोन, हमहूँ बात करी। घंटीवा तो जात है। घंटीवा तो जात है, सासू अम्मा उठावता ही नहीं ना। लगा ना, पूरी घंटी लगा। जिस नंबर से आप संपर्क करना चाहते हैं, वो अभी व्यस्त है, कृपया थोड़ी देर बाद कॉल करें। का भवा रे पतोहिया? देख ले सासू अम्मा, फोनवा ही नहीं लागत है, घंटी जात रही, अब काट दीन, अब बिजी बतावे लाग। का जानी लड़िका कौन ड्यूटी हमार पकड़ लिहिस, तौन बिजी रहत हरदम हरदम। लड़िका के तो जो भी का जानी ऐसा कौन ड्यूटी पकड़ लिहिस। चला कौनो बात नहीं, करवा चौथी पतउबे करी, तो कह दिया भैया ज्यादा बिजी रहत हो, ज्यादा काम धंधा अपन जौन है कि करावत हुए मालिक, तो दूसरा ड्यूटी पकड़ लियो। जरूरी नहीं कौनो कि मेहरिया से बात करे के टेम ना मिले और महतारी से बात करे के टेम ना मिले। ऐसी कौन ड्यूटी है चौबीसों घंटा बिजी रहा? हे सासू अम्मा, हमका बड़ी टेंशन हुए लागत है कबो कबो। आखिर जब से गए हैं, बात तो करे के चाहिए ठीक से, आज तक का बात ही नहीं करी ने। हमका बहुत चिंता हुआ था सासू अम्मा, बहुत चिंता हुआ था। अरे पतोहिया, काहे रोवावा थी? अरे महतारी अहिन, चिंता तो हमहू को हाथ है, लेकिन ड्यूटी करत है, ओमा कौन टेंशन है? चला बिजी रहत, नहीं बात होई पावत, सही सलामत है, बस इमे रोवावे कौन बात है? अत्ता तो बात होइन जात कि हाँ बिजी है बेचारा, ड्यूटी करत, हमारी सबकी खातिन कट्ट उठावत, अपनी बहिनी खातिन कट्ट उठावत है। रो ना, परेशान ना हुआ, करवा चौथी मा आई तो कह दिया अबकी दूसर ड्यूटी बदल लियो। हाँ, कौनो टेंशन नहीं, रो ना। ठीक है सासू अम्मा, एक तुम्हें तसल्ली दिहे रहतू तो तुम्हें तसल्ली पर हम जीत समझो। आंसू पोछ लिया, अच्छा, आंसू पोछो। बेटवा हमार चला गा परदेस तो ख्याल रखे तो हमहिन का है ना। अब काय रोज बचबे भई है, 20 तारीख का करवा चौथ है, आई जाए बेटवा हमार, मिल लिहे जतना मिले क होए, ठीक है, रोआ ना। पतोहिया हमार बड़ी मयात हमरे बेटवा का, ये बीत के पतोहिया दिया लइके हेरबे त ना मिली है। लेकिन का करी, हमहू मजबूरी में पठाई त अपने बेटवा का, नहीं तो का खाई सबका माटी हिया। आज तो मैं अपनी बनवारी जी को सरप्राइज दे दूंगी। आखिर मैंने शादी जो कर ली है, अब तो मैं साड़ी पहन सकती हूँ ना। पूरा गांव वाला लुक मैंने बनाया है, गेटअप। अब देख के आज ना खुश हो जाएंगे बनवारी जी। चलो, अभी तक तो मैं अकेली रहती थी इतने बड़ी हवेली में, और अब मैं अपने हस्बैंड के साथ रहती हूँ, कितना अच्छा लगता है। बस एक बार अपने गांव तो घुमा के लाएं ये। क्यों जी, चौंक गए ना बनवारी जी? देखो, मैंने आपकी दुल्हनिया का पूरा गेटअप बना लिया है। अब तो मेरी शादी हो चुकी है ना, हम तो ऐसे भी रह सकते हैं। मैंने कहा थोड़ा गांव वाला लुक बनाते हैं, देखते हैं आपको कैसा लगता है। कैसी लग रही हूँ, बताइए जरा। अरे वर्तिका जी, बहुत ब्यूटीफुल लग रही हो। अच्छा अच्छा, ठीक है। अब ये कह रही थी, करवा चौथ तो कल ही है, अब चलते हैं ना, गांव चलते हैं अपनी गाड़ी लेकर, वहीं अपना करवा चौथ हम देख देख के हम भी करेंगे ना सबके साथ, कैसे करवा चौथ करते हैं, कैसे व्रत रहते हैं, कैसे पूजा करते हैं। अपनी सासू मम्मी को करवा चौथ पे सरप्राइज भी दे देंगे और पूजा पाठ भी कर लेंगे। अरे यार, ई मेहरिया कम से कम बियाह तो कर ली ना, लेकिन हिये रहते तो ज्यादा ठीक रहते। ई गाँव जाए का जिद करे, ई तो अच्छा जौन है नाटक चाटक होइ जाई हुआँ। हम का कहबै कि हमार पहिलेन से पत्नी है, तब तो सब भंडा फूट जाई। अतने बड़े फैक्ट्री का मालिक बनाए दीन गए, आराम से बढ़िया ऐसा मौज का जिंदगी चल रही, तो उन सब छूट जाई। अब असना हुआ केस कूस कर देते और जेल में बंद होइ जाई। भैया, एके पास रुपया है और कुछ भी कर सकत है। क्या हुआ बनवारी जी, मुझे ले नहीं चलोगे अपने गांव घुमाने के लिए, अपनी मम्मी से मिलाने के लिए? अरे वर्तिका जी, बात को समझो, ले तो जाता मैं, लेकिन वहाँ तुम एडजस्ट नहीं कर पाओगी। अरे वहाँ गांव में ना तो वहाँ पानी अच्छा मिलता है फिल्टर का, ना तो वहाँ जो है खाना अच्छा मिलता है यहाँ की तरह, वहाँ फल फ्रूट्स नहीं है, वहाँ कुछ भी नहीं है, कैसे एडजस्ट कर पाओगी तुम? इसलिए मैं नहीं हाँ करता हूँ ले जाने के लिए। अरे नहीं, कुछ भी हो, वो तो मेरा ससुराल है ना गांव, मुझे तो जाना ही पड़ेगा ना। मैं क्या सोच रही थी, सासू मम्मी को उठा के यहीं पे ले आएंगे, वो भी हमारे साथ रहेंगी, क्या दिक्कत है? नौकर चाकर हमारे घर में है ही है, एक नौकरानी लगवा लेंगे एक्स्ट्रा सासू मम्मी की सेवा के लिए। क्या कहते हो? आखिर तुम नहीं चाहते हो कि तुम्हारी मम्मी साथ में रहे? वो बेचारी वहाँ अकेली रह रही है। अरे नहीं नहीं, अकेली नहीं है, वहाँ पे बहन भी है ना साथ में, तो खाना बना के देती है, दोनों माँ बेटी रहती हैं। अरे तो क्या हुआ, अपनी ननद जी को भी ले आएंगे, यहीं से धूमधाम से बढ़िया शादी करेंगे उसकी, किसी कंपनी के मालिक से शादी करेंगे, अपने नंदोई बनाएंगे किसी कंपनी का मालिक। अरे यार, सब कुछ तो सही है, लेकिन अब वो मोटकी मेहरिया का का करी हम? कुछ न कुछ उपाय तो सोचइन का परी हमका। देखो, आप चाहे जितना बहाना करो, मुझे घर में चलना है, आपकी बहन से मिलना है, आपकी मम्मी से मिलना है, सबको लेकर मुझे यहाँ पे आना है। वहाँ गांव में क्यों रहेंगे सब लोग ऐसे घर में? यहाँ बढ़िया आए, ऐश मौज की जिंदगी मेरे साथ जिए, ठीक है ना? बस फाइनल तो फाइनल, आज ही चलना निकलना है मुझे। अच्छा ठीक है। बतावा भला, आज करवा चौथ आही, आज लीपी पोती डारी, हमार मनसेधू कहिन ना कि करवा चौथ के दिन आई जाबे। अबे तक का कहूँ तिरानी नहीं ना, अब फोनो करो त फोनो बिजी बतावत है। लाओ लीप पोती डारी, अपन तैयारी करी, का पता आइन जाए, अबतै हुए। हाँ बेटवा, हाँ। अरे बेटवा, लीपा पोती होत है, कही आई है बेटवा, टीवीए ने आवत नहीं न का? अच्छा, अच्छा, संझा तक का? चल ठीक है, अच्छा, आई जा जल्दी संझा तक का फिर। काहे कि पतोहिया बरती है, पानी वानी बरत तोड़वावे का। हे पतोहिया, टेंशन ना लिए बेटौना हमार आए रहा परदेस से। सही कहा तू सासू अम्मा। हाँ जी पतोहिया, देख ना बात बात रही, कहा तरह तैयारी कर लियो सब। पतोहिया रे, तैयारी कर लियो, संझा तक का आई, जब तक करवा चौथ पूंजे उंजे के तैयारी कर लिए, संझा तक का वो आई जाई। हाँ, तो इका बरत तोड़वाई दई। ठीक है सासू अम्मा, हम तो मारे टेंशन के रहन कि ना तो फोन करीनी, ना तो कुछ बताइन, ना फोन उठाइनी। अब का जानी आवत कि नहीं आवत ही। अरे नहीं पतोहिया, लीप पोत ले, टेंशन ना ले, आवत हमार बेटवा। हमहू जाई तैयारी करवाई दे, जौन जौन सर सामान सट्टा ना हुए ले आई जाए। फरारा बनावे कहिया दाल वाल भिगोइन दिहे रहई। हाँ सासू अम्मा, फरारा बनावे के सब तैयारी है, बस मनसेधू आई जाए, बस उन्हीं का टेंशन है हमरे। का हो जीजी, अबे अउबे नहीं बे बड़काऊ? सबेरन से सुनी थे कि आज हमार मनसवा आई है, मनसवा आई है करवा चौथी पा। अब बताओ लियो चांदो निखरियावा। आय, अब तो जौन है कि बरत तोड़वावे का टेम होई गया, हम तो अपने कलुआ के पापा का घोराई थे। हाँ, तनी देर तक का बहुत जौन है कि वो ना लीना, फुल चांद महाराज निखरियाई, करवा चौथ का बरत तोड़ाओ। अरे छोटका, अब तुम तोड़ लियो भाई, कल्लू के पापा हैं तुम्हरे, हैं, हमरे तो अब अउबे नहीं बे, संझा तक का कहत रहे, अब तक तो आ जाए के चाहत रही, 9 बज गए, चांद निखर आवा। अरे पतोहिया, टेंशन ना ले, हमार बेटवा बस अउते होई। का बूढ़ा, तहिनन से लगाए हो, हमार बेटवा अउते होई, अउते होई, अउते होई। अबहीं तक का तुम्हार बेटवा नहीं तीरान, सबेरन से सुनीत है। त्योहारे के दिन खइया से न लगा तो चुपे मुंह बंद करे खड़ी रहो, अपन पूजा पाठ करो। बुलाए नहीं लेती कलुआ के पापा कहिया अपने, कर न ले पूजा। बस अउते होई हमार बनवारी बेटवा, आई जाए तो फिर हमार बड़की पतोहिया करे पूजा। का भवा, चांद तो निकर आवा, पूजा करतू नहीं कल्लू के मम्मी? अरे करी थे, बड़काऊ को नहीं तरहन की आई जाए तो बड़कई जिज्जी साथे कर लिए, देवरानी जेठानी मिलके साथे कर लई। आ का वो अकेले खड़ी रही हैं? हाँ, खड़ी रही पतोहिया, तुम पंचे कर ली, अपन पानी पत्ता करो, हम अपने पतोहिया के साथे खड़ी हवन। आओ कल्लू के पापा, खड़े हुआ, हम आरती वारती उतार लई। हे पतोहिया, तो धीरज रखो, अउते होई हमार बेटवा। चलो खड़े हुआ कल्लू का पापा, हम करी आरती उतार लई। अरे उतरतू नहीं ना, अब जल्दी खड़े तब हमें ना खाना वाना खाओ चला। भला है, बुरा है, जैसा भी है, मेरा मनसवा मेरा देवता है। चलो कल्लू के पापा, अपन आरती वारती उतारतीन, गिपट इपट लेके आए कि नहीं हमारी खातिन? कौनो गिपट उपट हम नहीं लेके आवन, हर साल तो करवा चौथ ही आवत है। तो साल में एक ही बार आवत है कल्लू के पापा। चलो ठीक है, अब तुम रात भर भूखन मरो, अब तुमका खाना नहीं मिले, होई गए करवा चौथ। अरे ये का है, कहा छोटकी, आज करवा चौथी में ये विध कही है? अपने आदमी खातिन बरत रही सबेरे से, लंबी उमर आयु खातिन बरते रहे, सब कुछ करे, पूजा पाठ करे, अब कहत खाना ना मिली तोही का? तो का करी बूढ़ा, इन्हीं का नहीं जान परत कि करवा चौथ में सबेरन से बरते हैं ना, भूखे हैं ना, गिपट लइके नहीं आई सकत है, नहीं कुछ रहत, हजार है 500 का कुछ ले आउती। अतने तुम्हरे बेटवा का अक्कल नहीं ना। यह कबो न सुधरी नानी। चला हम जाइत जाए, खाना ना देहत, जाइत जाए निखार के हम खाई लेबै। हमहू जाइत जाए, देखी थी कैसे निखार के खात ही। फोन लगा के देखी तो पतोहिया। हाँ सासू अम्मा, फोन लगा के देखा, चांद तो निकरा जात है, अब बूड़ी जाई, का जानी कहाँ रही गए। अच्छा यही है मेरी सासू मम्मी जी। सासू मम्मी, पैर छूं? सासू मम्मी? हाँ अम्मा, ई हमारी औरत हुई, दिल्ली वाली। का रे बेटवा? अरे सासू मम्मी जी, आप टेंशन मत लीजिए, मैं तो आई हूँ आपसे मिलने, आपकी बेटी से मिलने और आप सबको ले जाने आई हूँ। मैंने सोचा जब मैंने शादी कर ही ली है आपके बेटे ने, तो अपने बंगले में रखे ना। मैं बहुत बड़ी कंपनी की मालकिन हूँ और साथ में हम दोनों ने लव मैरिज कर ली है। हे अम्मा, कुछ कहे के जरूरत नहीं ना, ऐसा आराम के जिंदगी मौज के जिहो चले। अब ये कौन है? अरे, ये हमारे घर में ना काम करती हैं, नौकरानी हैं, मेरी अम्मा का जो है कि सेवा करती हैं, तो इसलिए जो है कि करवा चौथ की पूजा कर रही हैं। इनके साथ साथ तुम भी कर लो, देख लो कैसे किया जाता है। आगे आगे ये करेंगी, पीछे पीछे तुम कर लो। कर लो मोटका देवी। जाने कितने दिनों के बाद गली में आज चांद निकला, तुम आया तो आया मुझे याद, गली में आज चांद निकला। भला है, बुरा है, जैसा भी है, मेरा पति मेरा देवता है। हे भगवान, ये हमरे साथे कौन अन्याय करे भगवान। करवा चौथ के दिन हमार सवत आए गए। माफ कर दिया मोटका हमका। ऐसे पूजा होती है क्या यहाँ पे रो रो के? हाँ यार, थोड़ा सा इमोशनल हो जाते हैं इसमें लोग। अच्छा अच्छा, इनके हस्बैंड कहाँ हैं? वो इनके हस्बैंड अभी परदेस गए थे दिल्ली, दिल्ली से आए नहीं है ना, इसलिए रो रही हैं ये। यहाँ ऐसे ही पूजा होती है। हे भगवान, आज करवा चौथ के दिन बहुत बड़ा तोहफा दीन हमरे मनसेधू। हम नहीं सोचा ना कि इतना बड़ा हमका गिफ्ट दिया है। हमार सवत लाई के बैठाई दी, हमार पूरी जिंदगी खराब कर दी। अब हम का करी, इनकी खुशी में हमारी खुशी है। जैसे ही हमका नौकरानी बनाई दीन अपनी सवत के, हमारी सवत के सामने, तो हम नौकरानी सही, लेकिन इनके साथे रहब तब कौनो बात नहीं, जन्म जन्म के हमार इनके साथे रिश्ता जुड़ा है। बताओ भला, बेटवा हमार इतना बड़ा धोखा हमारी पतोहिया का दिहिस। बड़ी अच्छे से पूजा होती है। हाँ डार्लिंग, यहाँ ऐसे ही पूजा होती है। बता, हमारे सामने हमारी सवत का